चल बे, कई वाला होई। कौन वाला? वो अखिया मूने वाला। हाँ, दू जने अखिया कैसे मून पाइए, ये ला होए। तोरे दाढ़ी ना आवत त छीलत न रे। तोरे ना आवत दाढ़ी। हमरे ये है आई बे, देख। तू मुसलमान है ना, तोरे अउबे करे, हम हिंदुस्तान ही। हम मुसलमान है? और का? एक लात मारा, वहीं जाबू खेते में। हाथ मार देब ऐसे हम। हम ऐसे डाल देब, ऐसे। देखत है ना? पामाऊ डाल दे, नहीं आए। बात करत है। ला, ला, ला। अब अपना अम्मी बताई दे। जे बताई का जे? ऐसे चप्पलो चटाई दे, चटाई दे भाई। चप्पल के बात करबा, हम गिलास चटाई दे। यही बल्टिये से मार दे भाई। ना चला, मुन्नन खेला। हाँ, हाँ, आँख मुन्नन ला, चलावा, आवा। चल। दो जन का होई पाए? आवत है ना, बुलाए रहे। अब तब से होत रहा, ये आए तो होई लागे ना। चल, एक भेवक परे ना, तब कड़ा होए। हाँ यार। अबे, अबे, अबे। हम तोरे माइक माजे यहाँ में नहीं कर रहा है। मैं अब कर रहा हूँ, पर हम किला धरा के इटकी बिटकी सिटकी सोना सिटकी ओकरे माइक के आबू। हमसे पहले का दुख जा तू? और का? हम तू कितना हम किला धरावत रहे। धराऊ, हम थूक दे तो उसे अगर तोहरे ऊपर जाए, अगर धराऊ। तो जा रे बेईमान है, हरदम तो तिलाक धराई था, हम तो थूक देता है। मारो तो गिराए जब तेरी थूकवा। अही तो बेईमान। बेईमान। अब खेली हम ते। चला। तोरे साथ खेले हम निक नाहीं लागे। तोहार आँख मूनब। का? अखियन तू मुतबा? आ कह रे, मुँह पे कहे। तब का हो? आँख मूनब, आँख। आँख मूनबा? यही, यही। अच्छा, अच्छा, अच्छा। चला, गोदी कर। कैसे करबा? ऐसे डाल ना। हाँ। अरे यार। चला, एक उठावा। हाँ। चला, उठा। देखे सारे गड़हन जिन गिराई दे हमका। चल, चल, चल। आराम से दबाओ सारे, अखिए फोड़बे का रे? देखा, देखा तो का। ना देखा, मन अखिए फोड़ देबे तो रहो तो ठीक बात है। नहीं तो ऐसे फुलफुले कर रहे हैं, हमने देख लिया। हाँ, फुलफुले कर रहा, बाकी ये जिया प्यार से दाबे है। इही, इही, इही। हगन तोरा धरावते बे। तो इधर यहाँ हम धराए हूँ इधर। चल ऐसे उठिए। चल इधर मुड़। बतावा, एक ठे लड़का बस सुबेरे में बिना खाए पिए पता नहीं कहाँ गवा घूमे। अब वहाँ धूल माटी लगाए का आए तो नहवावा। अरे हमेशा बरबराते रहत हतई, एक खिनी गदेला बा, ओका बरबराए पड़ी रहत हूँ। नाही, सोचता तोहरे में उहो आवारा हो जाए ने। हम तोका आवारा देखात ही रे? नाही। जब आवारा रहे त का करे तोर बाप लिया किए कह दे हैं। तोहरे थोबड़वा देख के कह दे हैं, जाना अरे तो हम हीरो है ये यही। चिमटा हाउ नहीं तो चिमटा हाउ नहीं ना होता तो और बड़ाई है। अरे तो अपने बाबू कह दे, तू अंतई कह देते हैं न चिमटा है सही ते। का करे के लिए के दिन चिमटा हवक लगे? जानत होते तोहरे लगे थोड़ी को करते। अरे ते सूरत शकल अच्छा बता, जनी पूछा थिन तोहरी, तेल लगावा थिन तोहरी में आए। अरे तब की। तबे तोहर बाप भाली आई थी कह देन हमरे लगे, चुरत हूँ। जात नाई बोलत है, देखा था, नहीं जाओ, कोई हेल्प लिया, मैं नहीं जाए। हम ना जाते हो, कह रहे, जानू कि नहीं? इज्जत चला जाए, तो ओकर बाद चपाओ दे, इहो जाने रहा, रीने है। काऊ रीने है, काऊ, काऊ? बनाए खियाए ही तो हम। काहे ना खियाऊ, बनाऊ? हाँ? वैसे ना बनाऊ। कमाए के देत है, ऐसे, तैसे का? हाँ, कमाए के देते हैं, अब जावा गेहूं काटे ने खुदे पता लागे। ना काटब गेहूं। हाँ, बैठ हमहू खा। काटे, हमहू काटे है। तोरे बाप और भाई बुलाओ तब काटे जाते, जानू कि नहीं? जा तू। देखा था न्याय, बहुत बड़ बड़ बोलत। मार वैसे न मुँह फाट जाता। मार, मार। मार, मार। मारिन दे, बहुत बाहरे है, घर में चलत पीटिन दे, तू मनई लखत है। लखत है। इतने सहूर होत ना, जबान ना लड़ाऊ तू। नहीं, जब तक मुँह में टेप चिपना के रहे ना। अब घूंघट हमेशा ढाके रहा कर, सब देखा थिन गाँव देश के। देखी ना। आवाज जा, सब देखा थिन, गा थिन, फलाना के मेहरारू घूंघट खोल कर भाई आगे। बतावा, ला शर्म घोर पी गई हो तू? हाँ? समझ में नहीं हो तो रे, रे। रे, रे, रे करत है। और का कह तो का बोलाई? का कह बोलाई? हमरे गाँव के लड़किया कुल हो, हो कह बोलात ने, दहिजरू नाती रे, रे कह बोलावत हैं। हमरे गाँव के लड़किया हम चुम्मा ले ले 50-50 रुपये देते हैं। तू भगवती लूटू अघाई के वहा, अघाई के वहा। ये सही रहता है, बाप रे। अब तोरे बाबू के लगे हम फोन लगा, बस। लगावा चला तू। लगाओ का करबू तू? अरे सासु दिहिन 100 और ससुर जी 50, सासु दिहिन 100 और ससुर जी 50, भैया रे इज्जतिया के होई गा सत्यानाश। नौक लकड़ी ना बेखराच लागता, ससुररिया में जाके बड़ा डर लागता। चलत ही अबे सड़ुआने, सड़ुआनी बोला बतलाब, ओकरे बाद रात रहबे, सवेरे चल जाब ससुरारी। आराम आराम लिया चला जाना। आराम से चलत ही बे। हाँ, न तोहार भरोसा ना, तू इनारा तारा में गिरा देत हमका। इनारवे में गिरा, ना। अरे, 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 भाई, में कहे गिरा तार रे हमका। अरे राजू, देखा ना तो। राजू का तारा, फोटो बंदा, बंदा तू तो मार। अरे बाप रे, उठा यार। बाप जात रहे सड़ुआने, तू सड़ुआने बाप बुला दे। ए, बिट्टू, चाप सारे के। अरे यार। अरे यार, दूसरे गिरा दे जबरदस्ती हमका। चाप सारे के। उठा, सर। सर, हम तो यार, गिरा सर। पगला यार, पगला यार, सारा। जात रहे सड़ुआने यार। सड़ुआने जात रहे, मुझे ठेल गया वो। पकड़, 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 चुनिया, मार, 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 अरे। चुनिया, मार, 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 भगा रे। यार। मार, मार। मार, पटक दे, पटक दे, पटक दे, उठा के। यही धर के देख ले। अरे मारता यार तू। अरे, अरे, मार। मोना बोल, बोल, बोल। तू कोना बोल तारे के। हाँ, हम आई लड़ा रहे हैं साइकिल लेके। चल। चल। मार दे वहाँ, पकड़ वहाँ। लड़कियाँ सारे ऐसे मार देन, उनकी मइयन खिला के जावे। हम डोली न पावा त हीरा। और जाने जात रहे। अरे जवान मार मार दे। चलत ही इसे पैदल है। चढ़ के पहाड़ बने जवान मार मारे, एकदम गोड़वा हाथवा पकड़। ए कल के लवंडी जवान मार मार देन सारे। गोड़वा हथवा टूट गयो हमार। साढ़ू सड़ुआन देखी त का कहीं बतावा ले। अरे ये घरा के बा भैया, रिश्तेदार आई यहाँ। के है हो? देख के है। भीख मांगे वाला ही हो, जा मांगे दे, हम ना चाहते दे। जाओ देख कौन है, नहीं बताई। ये देख कौन। अरे काम मैं करवाई, ये पूरे को कोई नहीं पास। के करे? तू कर पा। अरे आवा भैया, तो आ साढ़ू वही। अरे रिश्तेदार तू यहाँ आवा हो। के है रे? रिश्तेदार है, खटियो टी बिछा, हम पानी लेके आओ। कौन रिश्तेदार है? हाँ। अरे साढ़ू भाई, अउत्या यार, देखा तो है, इतना तकलीफ में बाटी, कौन रिश्तेदार घर में निकलत ना बाहर। अरे साढ़ू भाई, तू नमस्कार। पर, पर नमस्कारी ससुराऊ तो हाथ, अरे गाँव लड़किया जौन मारू मार धन डोल नाई पे आवत है, हम नमस्कार टेढ़ मेढ़ के सोई है, के मारे इसको मारे? अरे दूर लड़किया भैया आवत रहे, आवत रहे रस्तों में जबरदस्ती पकड़ के मार दे, बहुत देहिया दर्द करत बा। जबरदस्ती कैसे मार दे तू लड़कियन से गाह बदमाशी अरे करे? पकड़ता साइकिलिया पहले कुल वकालत कइ जावत, आप पकड़ा कही भाई। पानी जे लइके हम लिया जात ही इनका। अरे नहीं ठीक बा, तू पानी लेके आवा, ये लिया हम लिया चलते नहीं राजू। और रात में ने है रिश्तेदार सामने। तो हइन कहे रहा ना कल। अरे तो रिश्तेदार सामने ना कह रहे, गांव देश के सामने कहे रहे। एगो बड़ा है तो इन्हों सामने मुँह मुँह नहीं चाहिए। अच्छा चल ठीक है, पानी लेके आओ, चला यार। संस्कारी पढ़ी लिखी सड़ुआई ना है। अच्छा अच्छा, चला राजू, तू मारा नाक कटाई दिया। अरे यार लड़के मार देन का नाक कटाई दे, चला जाए क्या बड़ा नेवर लगत हो कतो। नेवर वाली बात ना, जीवन मारपीट खाई के आई है। रिश्तेदार आए मनई खुश होत नाक कटाई दे। चला बैठा। अरे मार देन तो का करी हम? बैठा राजू। अरे रिश्तेदार, अरे चप्पल। चप्पलवा निकाल दे। अरे सरो पगला, ये का तबाही मारेन तोहका। दिमागवा मार देन यार, का बताई। दिमागवा मार देन? हाँ। अरे बपइन रे, गदहा यह का यार? लगा दीगब समझ नहीं होकर ई तोर जीजा है रे? सहूर अहुर बाइक को पैसा के मारे हाँ। ना कटाई गए यहाँ। जाना कि नहीं? अरे रिश्तेदार, पानी पीला। अरे, तो कुछ लियाबू कि मिठाई उठाई, वैसे पानी पी ले। पानी काहे पिया? किसान पानी पिया बे यार। दौड़ जा उनके दुकान पर से उ लेके आ बिस्कुट। जा लेके आवा। अब निशान पानी ना पिए, अब काबत चला जा, फिर घरे चले। पी ले, वहाँ लेके आवत है ने। नहीं, नौटंकी वाला पहिले मुँह हाथवा धोबा तब तो खाबा। ले आवा। चला जा अब घरे। यही में काऊ झाकस यार। अरे यार, रिश्तेदार, पी ले। जवन बर्तन लिया है, पिए के मन नहीं चाहता, लेकिन पी लेता ही अब रिश्तेदार साठ भड़ुआन यहाँ। का कही रिश्तेदार, हमार लड़कवा कुल हक पक के छिरिक बहाए बर्तनवा। ऐसी लड़कवा गाड़ धोआत रहे, हम कही दई देई। आए रिश्तेदार, बुरा जिन माना, लड़िका ही है। अरे तू भाई, वो बर्तन पानी पिए हम। लड़िका। अरे तो का होई गवा? सुना। अरे, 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 फिर भी आई क्या? सुना, लड़िका भगवान के रूप अरे, तो हम ही रह गए, हम बर्तन में पानी पिए बरे। अरे, लड़कन के मुँह थका अमृत है। देखा तहा गाय गोरू बियातन, गोरू के बच्चा गाय चाट लेते हैं हगे के बाद। चुप रह जा। और नासउ आए हमारे पछतात ही, तबीयत हमार खराब बा। ओले रहो, ओले अरे, रहो। अरे, अरे, बा तू। ए हो, देखे चदरवा चला ले ना। आवा ललका। अरे राम रे। ए। देखा चला जिन जाए। और नासउ आए सड़ुआ। ललका चदरवा ले आवा, तनिक हम मीज देई। मीजबू? कबहूँ मीजू हम आई? भाग गया हम देता यार, तो अरे यार, तू चुप रहा यार। जाता ही क्या में जाने? हाँ। इनका मीज दबाई दे और बढ़िया से खियाई पियाई दे। अरे जाता है यार जल्दी से तू। जाता ही। जाता तनी मुर्गा उर्गा ले आ, नहीं पनीर उनीर। अरे रतिये में देखा, आज ओवर टाइम चले। एक आध शीशी बोतल ले आ। हाँ। कुछो मारे रहा। बढ़िया लिया यार, तबीयत खराब बा। अब भाई तोहे लड़के मारे हैं सब। और रिश्तेदार सब ठीक है? अरे एकदम ठीक हो। अरे रिश्तेदार, तू घोड़ा होइ गया हो भाई। आ यार, रिश्तेदार तोहार चड्ढिया ही फटी बा। उही देखब जरूरी का? हाँ, खाए उहे मेहरारू की है, सहूर जवन है, यही फटी भौ फटी बे। अब बताओ का हाल बा? ठीक बा। सड़ुआ, सड़ुआ, हम कहे कितनी जल्दी चला जाए, यार जाता ही नहीं आया। ए रिश्तेदार, तू काऊ खाई का आया है? किसका खाई का आया? खाना में काऊ बनाया खाए वो कुछ ना है, हम कहे चलता ही, सड़ुआ ने बनाई, बढ़िया खा, अब ठीक बा। हाँ। हे, हाँ। पूड़ी, पूड़ी खाए चलबे, कैसे चोरबे? हम ऐसे ना चुराई थे। हाँ। हाँ, जब हम देखित केहू ना रहत ना, हाँ। तो चुराई थे हम, पाँच छह चुराई सवेरे में भी दे। तो चोर है ना? चोरी ना करित कबहूँ, जब केहू ना देखत ना, गत्तन लेके चला आई थे। अच्छा, सही से बताओ, हमार गड़रिये के चुराए रहा? हाँ, ना जानी हम, बिद्दा जी ना जानी। ना बताओ। हम ना जानी। ना बताओ, तिलक और लदाई दे। हम बताए? हाँ। हम मैं लेके आए रहे, चुराए ना रहे। हाँ। और तो भाई जौन मारे रहे उनका, लेकिन बहुत मार मारे ना उनका, जौन साइकिल लेके आए रहे, हम तो कल आए रहे हैं। हाँ, हाँ। माइक माजी मार मारे, अगर हगे बैठी, हगी नहीं पाई हो। हम ऐसे मारे हैं, देख, हाँ। ऐसे मारे हैं नुकुरवा पे। हम देखे तो ऐसे मारते हैं, ऐसे पंचिंग करे हैं, ना? आओ। लेकिन बहुत मार मारे हम तो ना। और का? का भा? वो का देख, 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 देख। दोनों मारे हमसे। तू का करता है? तो यार, एमे कुछ गड़बड़ लागत बा का? हमहू के लागत बा। हमरे माई के लगा सार जाई बैठे वो। चली का पीछे से मारी? ऐसन कर, अब पता करी से। हाँ? हमें कुछ गड़बड़ लागत बा। हमहू के लागत बा। सरवा हमरे माई पटात ना अभी। तबे सट के बैठे सरवा। हमहू लागत यार। और चल, देखा जाए ते, चंपा करबे करे रे अब हम। ई का हुआ रिश्तेदार? ई लड़कियन खिलवा रहा है। अच्छा। आवत है रस्तों में मिले लेता है। हाँ। तोहरे घर कौन लड़के ना आए हैं, नहीं तो खेल लोगन। अरे, एका हमारे हमार लड़के ना आए, इतना नहीं लड़का है। ओकरी ना गाँव भर में केहू हइया ना आए। नहीं। तो का शकल सूरत और पैसा में बहुत काम करत ये जान ला। हाँ। कहि दे भैया नुनवा ले आओ, नुनवा ले आओ। बड़वार हो गयो ना। अरे रिश्तेदार। तारे का करते हैं, तो का करते हैं? अरे का करते हैं? अरे तोहार रिश्ता, अरे देखो। रिश्तेदार, चल, चल। ए, मार, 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 मार। अरे ये हमारा पति सुन ले। अरे, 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 तोर मौसिया है रे। हेया, हे देख, हेया। चिन्हत है रे? नहीं, चिन्हत है? नहीं, ना। तोर मौसिया है ना? मौसिया? तोर का, गोड़ धर, गोड़ धर, गोड़ धर। हे मौसी पालागी। चिंत ना रे बिद्या जी, माइक मार ना चिंत तो काम। हाँ। अरे। तू मारे हमका, अरे। तू मारता है, ए, मारता है। हम जात हई। ना, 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 तू तो गाँव लड़किया है। चला यार, जिनका ओरहन लेके आई तक नहीं घरे। जा सरऊ। हम ना चिंत रहे। काहे? तोर मौसी के हन तई से मारे चाहे तो का? हाँ। कहूर सीख लेना है तो हम काट ले बोटी बोटी कुकुरे खिया ना दे, जानत रहे माई। ए यार, हाँ। जेकर चूनी खड़ी, हाँ। एकर माई लड़ी। ए रिश्तेदार, तो हाउस लड़ जा, जुबान संभाल बोला करा। वैसे कर लड़की पर गुस्सा लागता। हम गरिया दे गरीब बहिनी की। मारा सारा मत उड़िए बा। तुम्हारा तो हमको कहा झूठ है। हे मौसी, हाँ। कुछ लेके आई है? सही बतावा। कुछ नहीं। देख मौसी, ये मजाक जिन कर रहा है यार, हमें भूख लाग, कब लिया है बतावा? पैसा ना आएगा, कहाँ लिया? तो हम ना लिया। ए गाँव वाले, ए गाँव वाले, हमार मौसी है यार, हमें कुछ ना लेके आए। ए गाँव वाले, ए मौसी कुछ ना लिया। अरे सार जोड़ बर्तन ना रे, काके तड़ुआ ना आई जान। रखिए, कच्ची के धरे। नहीं, मौसी। बड़ा हरामी लड़की। हाँ। लिया, चुप, चुप। यही है। हाँ। तो मौसी ये पहले ना बता भाई क्या। बहुत हरामी, बहुत हरामी होइ गयो, बहुत हरामी होइ गयो। बिहान मने देखी का कही। ले, ले। अरे खा। करबा जेल ले ले अभी करीब आइने के। बड़ा हरामी लड़के तोहार हो। जाए देता। ई का लिया बाटे? खाई ले। सारे लड़का फोर के लिया, यही है। खाई ले, खाई ले, खाई ले। हेलो, हाँ। अरे, कैसे बोला मैंने खाते रे? हाँ, रिश्तेदार आज लड़का है। रिश्तेदार कहीं आँखी नहीं देखे बा। पागल है साला। खाई ले। खाई ले, खाई ले, खाई ले। तो तोरे गाँव ना दम रे, का करे के बिस्कुट लेके आया? चुप रह रे, मनई है, गाँव देश सुनत है। मनई है। ले रे एक पैकेट वही। हाँ। रास्ते में आओ तो भूख लग गई। हाँ। घरा खाए चला ना रहे। एक बचा रहा, हम तो वो जुठाए तो दे सर। भूखान हो बना रिश्तेदार। सारे। रिश्तेदार। हाँ? भूखान हो बना। नाही, बिस्कुट खाए ही। आ ये कुछ बनवा कायदे से। चला चली हम तो बाजार। चला, चला। नहीं, बक, बक, बक। हम एकरे साथे जा बाजार, ते बैठ कर रहो। बड़ा हरामी लड़का तोहार भाई। तोरे कुछ ले लिया। नहीं। चला हम हम एकरे साथ जाओ। कम में? हाँ? एकरे सामने तो क्या मुँह ना खोले? कहाँ खोले? मुँह नहीं इंसान नीच लागत बा, हमकर नियत खराब है। चुप दही नाती। ऐसे ना कह जात, भगवती को लूटू। क्या मुँह खोले जाए? अरे बिस्कुट तो क्या मुँह? हम साइकिल लेके आओ तो चली बाजार है, हाँ? सुन, तोरे कुछ ले दे ना आवत। ले आवत तो नहीं, हम ले, ले। रिश्तेदार परेशान कर देता बे, जवान सोच क्या, एक तो काम सार हो ना, जितना हरामी लड़के। का सोच रहा? कुछ ना, हम कहे चलते ही, हाँ। बिस्कुट ले चली, खाबा पीबा, ई खेलबा। सुन, सुन, सुन। ई तो कभी गोलगप्पा नहीं खा। नहीं, रुका, हम बताई। हाँ। हले 1 रुपया। जा दुकान टाफी ले आओ। अरे हाँ, हम बाजार ये तो ले लेबो इसे ना। जे लेके आओ जल्दी से। हम तो साइकिल लेके आओ तो हम उसे चला जा बाजार। दे सारे पैसे। हाँ ले। 1 रुपया दे सारे लुबत गया, लेकिन बड़ा नीच लड़किया था। हाँ। बच्चे लूट परेशान का भाई देखे हमका। सुन। हाँ। हे रे, उनकर बिटिया है जी, देख, तोरे साथे खेले बिन बोलावत रही। हम ना खेलो, हम आए एकरे साथे जब बाजार। हाँ, ना खेले सारी। हाँ। खराब। जैसे कि ले। हाँ, ए रहो, हाँ, हाँ। दूर रहो, दूर। दूर है। जे, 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 लेके आओ जल्दी से। इतना दूर फैसला। रात को तो ऐसे बस। चला, चली। चला। सारे के। अरे, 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 अरे। ये क्या हो रे? साइकिल लेके आए, अब भैंसिया। नहीं तेरे, आज सारे हम तो चला जा। तोर अम्मी हम जाते ने बाजार है। हम लिया चलते हैं। बड़ा दुष्ट लड़किया भाई। हाँ, लिया आज, लिया आज रिश्तेदार। हम बैठा। जाके मसाला वसाला पीसे, तू जा लेके हाँ, आवा। हाँ, हाँ, हाँ। बैठा सारे। तू कुल काम खराब करत, दही जा, ना। जा लड़किया। चल सारे। ये चल मेरे। हम चला लेते। गिरियावन सरवा। आराम से चले।